मोटकी, या मोटकी। अरे सुटकहउ दहिजरू पूते, कब्बो तो सुद्धा जबान लइके गोहराइ लिया करो, जब देखा तब मोटकी, मोटकी, मोटकी कहा करत है, हाँ नहीं का? साला करमवे के अभागा रहेन, जौन ई मेर के मेहरारू मिल गई, भैंस मोट दिमाग वाली। कब्बो, कब्बो जो बैठ के लगही, बैठ के बोले बतुआ हुआ मीठ मीठ प्यार से। कब्बो बदे नाई भय, मेहरारू के सुख त मिलबे नाई करा। आज 40-50 साल बीत गए, कब्बो प्यार से नाई रही ही मोटकी हमरे साथे एक पल भी। अब लाहन एतना सुंदर गिफ्ट, अब का करिया कर? यह मना करत है कि जाई वापस कर आई, कुछ ना दी मोटकी भैंसिया के, कचुआए के धई दिया ही। बलाइन एतना प्यार से, अरे मोटकी कह दियन त का गुनाह कह दिए रहन। वो देखो, दहिजरू पुतवा गरियावत हिन, दरिदरिनिया, झार के धई दीन हम्मे, हैं? गिफ्ट? ई कौन गिफ्ट ला सकत है बड़े जने, ओह बड़की जिज्जी के लिए? पता तो लगावे के पड़ी। ए भैंसिया, भैंसिया रे, आव चाहे धसी जा, आज जरूरत नाई है, एक लोटा पानी भेजवाई दे। हाँ, हाँ, बैठा रहा, भेजवाई था। बैठे बैठे सिर्फ हुक्म लगावे कह दियाओ, एक लोटा पानी ले आओ, ई ले आओ, ऊ ले आओ, ले नहीं सकत है, जैसे हाथ गोड़ जरी के सुलुक गए हुआ है। ये अच्छा मौका है, चल ललकी ले जा अपने काम पे। देखा भैया बाबू लोग, देख लिया, यह हुआ है जिंदगी, नरकवो से भी बदतर है हमार जिंदगी। बनवारी सेठ का जिंदगी नरक से भी बदतर है। भगवानो नाई पूछा था कि लाओ जल्दी से पूछ ली, जब कौनो चीज का सुख है नाई है हमरे जिया रखता। लियो बनवारी जी, लियो, लियो पी लियो पनिया। अरे ललकी तैं, तैं हमें बनवारी जी कहा थे? तो बनवारी जी और केहू है का यहाँ अगलिया बगलिया हमरे जौन आपके बनवारी जी कहा थे? हम ही है तो हम ही तो कहब। लिया जाए, लिया जाए, पनिया पी लिया जाए। कब से चिल्लावा जात है, आपके गटैया सूख गए हुई, त सूखे से पहले ई ललकी हाजिर हो गई पानी लेके। लियो पी लिया जाए। सही में हमार कुल छोटके भाई कितना खुश नसीब है, जौन इतनी सुंदर सुंदर गजब गजब मेहरारू पाए हैं। एक ठो हमहू मेहरारू पाए हैं, भैंस पाए हैं, हाथी, हाथी एक नंदन, गजानंद। न कौनो ओर से खूबसूरत ही और न कौनो ओर से प्यारी। अरे तो बनवारी जी बड़की जिज्जी नाई खूबसूरत ही, वह नाई प्यारी ही, लेकिन हम तो है ना खूबसूरत, प्यारी भी है, सुंदर भी है, है ना आपके लायक? आय? हमरे लायक? लागत है टाका नाई भिड़ पाई का? अरे, यहाँ का हुआ था? कौन गुल खिला था? तनी देखी ता। अरे बाप रे बाप, बड़े जने कहूँ हमार बतिया सुनकर अलग रिएक्ट न करे लागे, कहूँ मामला न गड़बड़ाए जा रे दादा, कहूँ बड़की जिज्जी से न कही दिया है, हमरे तो बड़ा डर लागे लाग दादा रे दादा। तो बताओ, हाँ? हम आपका ललका जी तो कही सकित है ना? हाँ, हाँ, बनवारी जी, काहे नाई? आप हमें कुछ भी कह सका जात है। हाँ, तो वह बात है ना। अब आप हमें इतना प्यार से इज्जत दिया थी, तो हमहू का आपके प्यार से इज्जत दिए के पड़ी ना। तो लिया जाए। का हो ललका जी? पनिया, जौन आप मांगा जात रहा चिल्लाए चिल्लाए के, पी लिया जाए, लिया जाए। ओहो, रोमांस चलत है यहाँ। अब तो बड़की भौजी का खबर दिए के परी लागत है। चलो गुठला, आग लगावे के बहुत अच्छा मौका मिल गए। ओहो ललका, हम जानिन कुछ और देख कहा थी, हम तो चौंकी गन, हमार जियरा धक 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 करे लाग। अरे बनवारी जी, हमरे तो लाज लागत है। अब पानी वानी छोड़ो, आ लजाए वजाए बाद में। आओ, आओ तनी हमरे लगहिया बैठ जाओ ता। अरे नाही बनवारी जी, छोड़ा जाए हमार हथवा, हम जाए थे यहाँ से। अरे जाने मन, कहाँ जात हिउ? अउतिउ नाई? का शर्मात हिउ? हमसे कौन शर्माब? आओ, आओ बैठो हमरे लगा। हम नाई आइब। कैसे नाई अइबू? नाई अइबू तो खींच लेब अपने वरिया। आ भौजिया, आ देखा, देखा का करत ही, का कारनामा करत ही, कौन गुल खिलावत ही, देखा ललका भौजी, देख लिया, केहू के नाई पाई, तो तोहरे मर्दे का छकाई ली, देखा। सही में, तोहरे अस मेहरारू पाए होते ना, तो का पूछे के रहा, रोज तुहें चुम्मा लियतन, रोज तुहें पप्पी दियातन, रोज तुहें ले जातन, चाट चाउमीन फुल्की खवौतन, घुमौतन, टहरौतन, और जानत ही का बनवारी जी? बांसी मेला लाग है, तो ले जातन तुहें घुमावे, टहरावे, और जौन तू कहतिउ, तौन ले दियतन। काहे? तहर मेहररुए बनी तब पे कुल है सकत है? ऐसे ना है सकत है? ऐसे ना तू हमें कत्ती कुल चीज ले सकत है बनवारी जी, हाँ? अरे हमार डार्लिंग, हम कहाँ जानत रहन कि तू हमसे इतना प्यार करत हिउ, इतना मोहब्बत करत हिउ। उ तो आज जान पाए हैं ना, जब हाथ बढ़ाई हूँ तब हाथ दे पाए हैं तोहरे हाथ में। अब तो घुमैबे टहरैबे करब, काहे नाई? जहाँ कहबू तहाँ लइ जाब, जौन कहबू तौन खरीद दियब। बस तू हमार तमन्ना पूरा करो, हम तहार तमन्ना पूरा करी। बड़की जिज्जी हो, वह हमहू देखी था जौन तू देखत हिउ। अरे दखिनाही, वह देखी था जौन तू देखत है, आपन करम किस्मत देखी था। यह कुल हमरे करमवा में लिखा रहा रे दादा, यह कुल लिखा रहा। अहि रे मोरी मैया रे मैया, बहरवा करत रहे बड़े जने छिनरापनवा, त चलो बहरवा तक, ये तो घरहू में डाका डाले लागे हो, पर ललका जिज्जी पे। हाँ हो भौजी, ऐसन दोनों जने करम किए कि दुनिया में समाए लायक ना है दादा। पहली बार ऐसन रिश्ता देखी था, जेठा भाइयों का। हे मोरी मैया, शर्म से तो हम पानी पानी भई गए दैया। शर्म तुहे का गुठला बहिनी, शर्म तो हम्मे लागत है दादा, जेका अपन छोट बहिन समान मानन, ते जाके हमरे मर्दे साथे गुल खिलावत है, रंगरलिया मनावत है। तोसे का बताई हमरे दिल का बीतत है। उ तो हम ही जान पाई, हमें। या भौजी, ऐसे तू बर्दाश्त कर लेबो ई कुल दिया के, हैं? ऐसे बर्दाश्त कर लेबो? काहे नहीं तू कुछ करती हूँ? यह देखो, उठला का तो समय लौटिया है, भतार काटा का, कहाँ थी कुछ काहे नहीं करती हूँ। ललका जिज्जी का ई मकसद तो नाई हुई कि बनवारी बड़े जने का फंसाई लिया है। कौनो दूसरे मकसद है, हमें जहाँ तक लागत है। उनका कुछ कामे हुई बनवारी भैया से, वही से ऐसन कुल काम करत ही। नहीं मेर करती नहीं, आज तक इतना हमरे सब उठा बैठा जात है, हम ललका जिज्जी का रगे रग जानी था। ललका जिज्जी ई मेर है नहीं, जस बड़की जिज्जी समझ ली है हूँ। जौन मकसद करती आई हूँ ललका, पहले वो कराओ, पहले पूछो का गिफ्ट लेके आए हैं बनवारी बड़े जने। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हा, उदास ना हा हमार बड़की जिज्जी, कटकरिया जी बनाओ, कटकरिया जी, दिला पे पत्थर धइ लियो। आ तनी सुना, सुना ललका जिज्जी और बड़े जने में का बात कही हुआ था, दोनों जने का बात करत है, सुन लिया बड़की जिज्जी, तब कौनो फैसला करियो। ते पूरे कहा दे रे दखिनाही, सुनी तो का कहा थी, का नहीं कहा थी। अच्छा, ई बतावा जे बनवारी जी, हमरे कत्ती कुछ लावा गा है कि नहीं? लाए हन ना डार्लिंग, हमार ललका, लाए हन। तोहरे खत्ती हम सोने का कड़ा लेके आए हन, चूड़ी जेका कहा जाता है, चूड़ी। तब तई दिया जाए, पहले हम अपने सुंदर सुंदर हाथ में, देखो हमार हथवा सुन सुन बा। लाओ, लाओ दे दिया जाए हमें जल्दी से पहले ता। तो ऐसा कैसे दे दी? मतलब? मतलब, ओकरे बदले तुम्हें हमें कुछ दियक परी। का दियक परी? चुम्मा। या तू दहिजरू पूता नाई का, बहुत तुम्हें चोच लड़ावे का चस्का चढ़ा है ना, पूरा चस्का तार हम झाड़ लिए पतर सुट्टाऊ मुसाऊ दहिजरू पुताऊ। मैं भगवती माई है नावत लइका जाए। हम कहाँ बैठा रहे हो हमरे करम किस्मत में, अभागन हम जौन तुहे पाएन रे मुसवा दहिजरक पुतवा नाई का। चुम्मा, चुम्मा वो देख परत है। नहीं तो ऐसा मिल जाई, कुछ पावे कत्ती कुछ खोए परत है। तो आओ, आओ हम चुम्मा दे दिया तनी लगातार, किस पे किस, किस पे किस, किस पे किस। अब्बा किस पे किस नहीं, मार पे मार मिली दहिजरू पुताऊ, उछिंद गाड़ाऊ। ठीक कहा थी बड़की जीजी, कौनो गलत नहीं कहा थी। ऐसन मनन का, ऐसन मनन का तिलाक दे दे, चाहे तिलाक। जौन घर में छिनरापन कराए। आओ जल्दी करो, देर ना लगाओ, नहीं मोटकी आई जाई। आओ, नहीं, नहीं करे हूँ, अवती नहीं, आओ। रोका बड़की जीजी, रोका, रोका जल्दी से। ए दहिजरक पुतवा, अरे मोरी माई रे। काका ये फेंक के कचरा है ना रे भतार काटी, तोरे इतना जुर्रत परा हमरे मर्दे के साथे, हमरे मेहर के साथे ते एक सुलान लड़ाए। तका दहिजरक पुतवा, तका मुसवा, तका तो हम डुमरिया के राती नदिया में सरवाई कि उही लागे ऑन the spot भगवान के सीधा जा तुरंत परलोक। अरे बड़की जीजी, बचाव, उतर जा हमरे ऊपर से। अरे बाप रे बाप, ये लागत है, ऐसा लागत है कि हाथी चढ़ गए हुए दादा। अब परन हमार निकल जाई। या बड़की जीजी, उतर जा। काहे उतरी रे भतार काटी, काहे उतरी? ते हमरे मर्दे के ऊपर से उतरी रहे, बैठी तो रहे चढ़ के। आय? तो गुरिया गहना खाती तू इतनी गिर गई कि हमरे मर्दे के गोद में जाके बैठ गई, चुम्मा लिया लागी दलिद्दरिनियो भतार काटो नहीं का। अरे बड़की दीदी, हमें माफ कर दिया, लालच में।